पतोहिया, देखि लो नानी के हमरे, कैसे सोई रही यहीं दुपहरिया ले। पतोहिया, अरे दिन चढ़ि गवा बाटे कपारे पे बहिनी, तै अबे तक सोतई है, उठ जल्दी। हो देखा हो नानी के, कैसे फुफकार के सोई रही अहिन। इनके रच्चो लाज शरम बाटे कि नाई बा? आ हमरे कहे पे करवट केस फेरत अहिन। पतोहिया, उठ! अरे राम हो, बहुत अच्छा सपना रहा। हमें ऐसे लागत है कि हमार बुढ़िया एक हमरे आगे खड़ी बा। अरे सपना नाई है, आँख खोल, पहिले आँख खोल, देख हवई, हम बाटी, तोरे सामने खड़ी अही। अरे अम्मा, तू हियाँ का करत हू? हम का करत ही? अरे तोरा रच्चो लाज शरम बा कि नाई? आज रक्षाबंधन के त्योहार है, हमार बिटिया चंपा बसंती आवत हईन और तई दुपहरिया ले सोवत है। अरे दाल उल भेवा रहा राती के, फूल उल गवा कि नाई? जा ओका धो, पीस, बनाऊ, आवत है हमार बिटिया, हमरे बिटिया के आवत ले जहिया खाना पीना बना रहा है, ओधन पहुँचते ही होइहीं। चल उठ जल्दी जा। हाँ, हाँ अम्मा, जात ही ना, जात ही, बनवत ही हाली हाली, काहे से हमहू के तो जाए के बाटे अपने भैया के राखी बांधे भी ना। जब तक खाना पीना बन न जाए, हमार बिटिया आइ न जाए, हम तोका कहूँ न जाए देब, बताइ देत ही साफ बात। अरे अम्मा, तू टेंशन जिन ला, हम कुल खाना पीना बनाई के तबे जाब। जात ही हम, बन जाए चाहे कुल चीज। हाँ, हाँ अम्मा, बन जाए, बन जाए, तू घबरा जिन। चली बहिनी, सुबेर होइ गवा बाटे, रतिया भर त आँखिए नाही लागत, और सुबेर होइ जात है जल्दी, ये पता ही नाही चलत। और रात भर वैसे मसा चबात रहत हन, जब सुबरहवा आँख लागे तब से झट से सुबेर होइ जात है। चली अब हाली हाली खाना पीना बनाई लेई, काहे से कि आज तीज त्योहार के दिन है, हमार नंदियो आवत होई और हमहू के तो जाए के बाटे अपने नैहरे। हमार भाईन जोहत होई, हमार बहिन आवा ये राखी बांधे, जहिया हमहू टाइम पे पहुँच जाई। अब जाए से पहिले रच कसरत उसरत कइ लेई। एक दो, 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 एक दो। अरे मोटकी, तै हियाँ का करत है? अरे झिनकू बप्पा, देखत नाई है, हम एक्सरसाइज करत ही, कसरत। अरे उ सब तो ठीक है, बाकी खाना पीना बने कि ना बने भाई? आज त्योहार के दिन है, जनता यहू चंपा बसंती आवत अहिन। हाँ, हाँ, आवत अहिन, हम जानत ही। चलत ही ना बनवाई। अरे कसरतो तो जरूरी बाटे। जानत हा हम अपन सेहत के कितना ख्याल रखी थे, कसरत ना करब तो हम मोटाई न जाब। हाँ, हाँ, सही कहत हू। तू अबे तो पातरा ही हू, कहाँ मोटानी हू। कैल कसरत। एक दो, एक दो। अरे अब होई के होई तो चला, बस करा। एक दो, एक दो, एक दो, एक दो। झिनकू बप्पा तू चला, हम आवत ही। चली बहिनी, कसरत उसरत तो होई गवा बाटे। अब चली हाली हाली नहाए धोए लेई पहिले, ओकरे बाद दाल साल पीसी पासी, तब बरा फुलौरी बनाई, चली छानी पोई। चला बहिनी, कुल चीज त हाली हाली बन गवा बाटे। हे अब बरा ओरा छान देहे है, पूड़ी बनाए देहे, पनीर और मटर के सब्जी बनाए देहे बाटी और मठरी बनाए देहे रच के। हम कहे अहीं खाए पी लेही, पानी सानी पी लेही। अब चली, ये रच के बा करहिया में छान दे, तब चली हम तैयार यार होई। अरे तोहार खाना पीना बने कि ना बने भाई? देखत ही सबेरन से जुटी अहू, तोहार कमवई ना ऐसा रात बा। तोहार खाना पीना अबे नाई बना, हेवा हमार चंपा बहिनी आई गई। चला, हमार खाना पीना कुल होई गवा बाटे। आ चंपा बहिनी आई गई हन त का भवा, चंपा बहिनी आई गई हन त? तू चला, हम आवत ही ना। हाँ, हाँ, चलत ही, अब राखी ओखी बन्हवाई लई। चला, तोहूँ तैयार होई जा जल्दी से। तैयार तो हम होई जाब, लेकिन आपन साइकिल वाइकिल मेंटेन कराई ले है। हर साल की नाई नाटक ना चाहे हमें कि साइकिल पंचर है, चैन टूट गया बा, हे भा, हो भा। साइकिल वाइकिल आपन बनवाई ले अच्छे से। हाँ, हाँ भाई, तू टेंशन जिन ला, हर साल की नाई अबकी ना होए। अबकी साइकिल वाइकिल एकदम फिट बाटे, हम पहिले से बनवाए बनवाए के धइल है। तू चला बस, हाली हाली तैयार हो जा, चली। हाँ, हाँ, तू चला, हम आवत ही। अरे चंपा बहिनी, कब आऊ हा? अब ये आते हैं भौजी। और ठीक ठाक बाटू ना? हाँ बहिनी, ठीक है। इहे खाना पीना बनावत रहे, हम सोची के बनाए ले, तब हम चली राखी साखी बांधे अपने भाई के। अरे भौजी, का बनाए हो? दाल वाल भे रहू कि नाई? हाँ बहिनी, भे रहे, दाल वाल भे रहे, पनीर बनाए अही, और दाल वाल भे के बरा वरा बनाए अही। खाना वाना कुल तो बनाए देहे अही, अब जौन इच्छा होए अपन लेके खाए ले जाओ। अब जात ही हमहू तैयार वैयार होई। अरे पहिले रखिया तो बनवाई लेई हम, के लियाइ के जाए तोहई, हमहीं लियाइ के जाब ना। अरे हाँ, हाँ, हाली हाली बनवाई ले राखी तब चली। अब की राखी बनवाई भैया, देख ले है हमें ई छेड़ी बोकड़ी से काम ना चले। हर साल आए थे तब हम गाय हमरे हाथे बांध देबा कबहूँ बोकड़ी। अब की हमें तो सोनहुला चाहे। हाँ, हाँ बिटिया, अब की छोड़ू जिन। अरे बहिन, जवन कुछ हमरे लगे बा तोहरे ही कुल त है। आ जवन होई सके भाई देबे करब, काहे ना देब हम? आ जनते ही अहू, ज्यादा अच्छे से काम धाम त चलत नाई हमार, पगार पानी भवा बाटे, दे देब जवन थोड़ बहुत रहे। अब केरी नाई, अगली दाईं अउबो तो तोहे जरूर कुछ बनवाए के देब। ई हाल देखा हो, आई अहिन सौदा करई। राखी बनवाई, हर साल कुछ न कुछ दिहा जात, लेकिन तबहु आई के मुँह फोर के मांगत अहिन बहिनी। ये सब तो हम देखबे न भए। अरे ऐसे कैसे? हमार बिटिया साल भर में एक दाईं तो अउबे करत है राखी बांधे, कहाँ हमेशा देख परत है? जौन कुछ है देख परबे करे, जौन मांगत बा ओका दा। अच्छा लियावा, पहिले राखी बांधा, ओकरे बाद तब ई सब बात होए। ला, राखी तो बांध देहे है, अब हमें बनवाए के कुछ न कुछ देहा, तबे हम जाब यहाँ से, नहीं तो हम जाब अब ना। हाँ हाँ, टेंशन जिन ला, हम तोहे देब ना, काहे ना देब। अच्छा, खाना ना बनाए के धई देहे यही, अब आपन निकाल के खात पियत जाओ। आ हमहू जात ही अब राखी बांधे। ए, बनाए हो तो निकाल खियाओ कि हमसे लेके खाई अपने हाथे? हमार बिटिया कहत है ना निकाल खियावा, जा खाना निकाल के लइ आओ, ओकरे बाद ते जाए अपने नैहरे। भतार काटो, आई यहिन खाना ना निकाल खाए पइहीं अपने हाथे।